हे बंदर, देख लिया हमार शक्ति। हमरे शक्ति के आगे अच्छे अच्छे फेल होइ गए, अच्छे अच्छे काँप के धरती पे गिर गए। तोहार कवन औकात है? तू तो एक मामूली बंदर है। अरे तू तो रावण के पुत्र के अक्षय कुमार के मार डाला। आज तोहका रावण के दरबार में बोटी बोटी करा जाबा। बा तोरे हिम्मत, जा दरबार में। हे मेघनाथ, तोरे जैसे ना हमरे आगे 52 मेघनाथ झूलत हन। हे बंदर, ई अपन चोंच धीमी कर। ई है लंका, यहाँ तहार चोंच और तलवा न चले। यहाँ केवल रावण का राज बाटे और हमार मेघनाथ का। ठीक है ना? चल दरबार में, वहीं हम तोका बतावत ही। चला दरबार में, चला। सेनापति, अरे तू हमका ई बतावा कि मेघनाथ गा हैं अक्षय कुमार की नाईं तो नाय मार उठा हैं। लागत है मारिन थे। लेकिन मेघनाथ के तो केउ मारी ना सकत रहा। अरे बहुत बड़ा है। लेकिन पुत्र किसका है? रावण। दसकंधर रावण का। दसकंधा ना, दसकंधा रावण। दसकंधर, मेरे सर रहे 10। जाए के ढूंढ के ले आवा, देखा कहाँ बाटे, कहूँ मार तो नाय पड़ गई उनके ऊपर मेघनाथ के। कहूँ पता ग रहा कि मारे ग रहे नो तो मार के खाए के वो आवत है। हाँ? एक जा, उठा जा, ढूंढ के ले आवा। रावण! महाराज! हम यह बंदर के लिए आए थे बाटी। ई बंदर तहार अशोक वाटिका उजाड़ के रख देहे बा। और तोहरे बेटवा अक्षय कुमार के मार देहे बा। महाराज, ई हमका मामूली बंदर नाहीं लागत बा, मायावी बंदर है। एका ऐसा सजा दा कि मारा पूँछ वगैरह सब कट जाए, एकर सिर धड़ से अलग करवाए जा, और एकर लहास ऐसे जगह तोपवावा जहाँ तक एक कीड़ा तो न पहुँच पावे। ए मेघनाथवा, ये तो बहुत दुबला पतला हमका लागत बा। और तई कहत है, हैवी बाटे, कितनी ताकत है एकरे, माया है, लेकिन देखा ते रस्सी में बांध के लेके चला आई है। रावण, ई बंदर दुबला पतला देख एकरे ऊपर जिन जा। ई बंदर बहुत खतरनाक है। अरे वो तो जना कहा कि हम अगर ब्रह्मास्त्र न चलाए होइत, ई हमरो काबू में न होते। अरे बंदर, रावण के दरबार में ते अच्छे अच्छे बोलती बंद हो जाता, तोर चोंच कहाँ गई? बोल। अरे बंदर, तोहरे मुंह में जबान ना है ना? रावण के दरबार में ते अच्छे अच्छे के सांप सूंघ जाता, तू तो एक बंदर है। बोल, महाराज के सामने बताओ, काहे के यहाँ लंका में आए और काहे के उनकर अशोक वाटिका जो उजाड़े हैं और काहे के उनके पुत्र अक्षय कुमार के मार डारे। बोल बंदर, बोल, बोल, नहीं तब तोका वहीं मार डाला। हे मेघनाथ, अबे हम अक्षय कुमार के मारे हैं, अब की तुम मारा और ओकरे बाद रावणा के। महाराज, तोहरे सामने और अपने लंका के दरबार में ये बंदर बहुत कुछ बोल जात बा। एकर तुरंत आदेश करा, एकर सिर धड़ से अलग कर दी हम। अरे मेघनाथवा। हाँ महाराज। तहूँ कहत बा मारे के, हमहूँ कहत बा मारे के। देखी एकर कितनी बड़ी ताकत है। महाराज। प्रभु, माफ कर दे। अरे, ये काव करते हो महाराज? महाराज, काव करते हैं? महाराज, का करे बिना आ रहा? तुमसे मैं डर रहा हूँ। अभी इसी वक्त पैर काट लो इसका। महाराज, तुरंत आदेश करा। सैनिक! काट लो। जी महाराज। सैनिक! महाराज, तुरंत, तुरंत आदेश करा के धाता। लंका से बचकर जाए न पावे ये। ना जोर ताकत लगावे कोई। ना जाए पे ही महाराज। नहीं तो मार, मार सारे तुम्हारे हम लीक काट ले तुहार। अरे महाराज, ई नौबत ना आए। खियाए पियाए बेटी के दो बिना तो आए हम। बोल बंदर बोल, काहे का अक्षय कुमार के मारे? बताओ तोका के भेजे सा? बताओ। बोल बंदर बोल। रावण के सामने तोर आवाज बंद हो गई। अरे बोल। अरे सरवा तोका गोस मछरी कौले बिना खिया रहे रे। अरे महाराज। उठ जा। अरे सरऊ नहीं तो मैं बताई तोका। अरे तू तो हमका मारा था। अरे सारों का मारे बिना तोका बोला है, तू मारे कहा तो हमहू के तू के। अरे ये कोनो मामूली बंदर ना होई। ये मायावी बंदर है, मायावी। ये बहुत शक्तिशाली लागत है महाराज। ऐसा करा, जेसीबी बोलाई के गड्ढा खोदवाई के तोपवाई दे। एक बार आप पहले एकर परिचय पूछ ले, के आए? हाँ, पूछा पहले परिचय। बोल बंदर, बोल। जय श्री राम। हे मेघनाथ, हम राम भक्त हनुमान है। अच्छा। हम सीता माता का पता लगावे आए रहे। अरे, तो यहाँ लंका में तू जा ना बउआ, बहुत बड़ी भूल किहे यहाँ। एका ध्यान दे महाराज, यहाँ बंदर के जाए ना देख बा। तू का करे बाबा उठा पहिया? और कितना औकात है? औकात? अबे ये औकात तू देखे कहाँ है? यहाँ लंका में एक से एक वीर महायोद्धा है। और तोहरी जैसे बानर ना काट काट के बोटी बोटी अलग कर दे। अरे बोल। ई तो लंका निपोर दे भाई। मारत मारत तो कहीं मर जाब तो रावण भोसड़ी न बचा जाए। अरे रावण लखन का हुआ? रावण! घेर लो इनका चारों ओर से। पीछे हटा। अरे रावण बचावा। अरे, अरे रावण, देखा का हुआ तू? ये अपना लंका में आके हमका मारत बाटे। तोका का कहे है? भतीज, अक्षय कुमार को मार जाए बाटे। तो लड़न देखा, हमला बोल के खत्म मार जावा। अरे, बंदा है। ए, विभीषण! महाराज! ये कहाँ से आई गए ने? अगर ये तहार भाई न होतन, तो आज हमन का मार जाए हम। ये बंदर के तू काहे बचावत है? ये बंदर, अबे तोका पता नहीं ना, ये बंदर हमका मारे से गिरा गिरा। इनके बेटवा अक्षय कुमार के मार जाए। अब तू आई बंदर की तरफदारी करते, हाँ? हम कहा थे महाराज शांत करवा लें का? नहीं, हम विभीषण के मार डारब। अरे नहीं, ये हमारा भाई है। तो तहार भाई है, तो चोंच बंद रखे रहे अपन। मेघनाथ, इनका लेके चला जल्दी से। चला, लेके आवा। चल बना रे। अरे चला, चला सरकार, अब तो हमरे शक्ति ना रहे तोका पकड़े के। चला, चला, अब तो चला दरबार में। अब तो लंका में आइन क्या? महाराज, अभी ये बंदर है, हरा है सो, वो छोड़ दो, जाने सो। का छोड़ब ना हम। पहले ये बतावा, अशोक वाटिका पूरा उजाड़ डारेन हो, राक्षस मार डारेन हमार कुल, हमार बेटवा अक्षय कुमार के मार डारेन। बतावा मेघनाथ, इनका कौन सजा दिया जाए, इनका राज से अपने निकाल दा। इनका राज से महाराज निकाल लात मार के। ये यहाँ राज में, ये लंका में रहे लायक ना ये। ये हमका लागत है, ये बंदर से मिला है। इसलिए लागत बा? हमका लागत है, ये बंदर से मिला है ना। ओके जौन सीता तू उठाए लाए बाटा। हाँ। ये लागत है ओके चाल खेल के ओकरे साथे भगवैया है। इनहू के मार डारा, ओनहू के मार डारा। भले भाई है। ए, पूरा तो ज्यादा हो जाए, अपना सब खाए भी ना। तब बाद में कहे सिर्फ हमारे भाई के मार डारा। अरे मर जाए तो मर जाए भाई। अरे बेटवा, मार डारा। मार डारा। मार डारा। मार डारा। महाराज, छोड़ देता है भाई। हाँ। छोड़ दे, हाँ। इनका ना मारब। हाँ। अबे पहले ये बंदर के मारब, तब जाके इनका मारब। बाबा, इनका कौन सजा दिया जाए जो महाराज, आदेश करा, पूँछ काट ले। नहीं महाराज, का हथवा गोड़ा काट ला। ना तो का करी? नहीं महाराज, जैसे ये यहाँ बंदर में पूँछ में आग लगाई दी। हाँ, महाराज, हाँ। आदेश करा, का करी? तुरंत। यही लागे आग लगाई? तुरंत ही लगावा। सैनिक! जी महाराज। सबको खड़ा हो जा, घेरा चारों ओर से। महाराज। हाँ। वहाँ बंदर के पूँछे में आग लगावे खातिर कपड़ा चाहिए। सबसे पहले कपड़ा भेज दे बाबा। विभीषण, कपड़ा दे। नंगा कर दे इनका। ये भाई ना हो, ये गद्दार है। भागा, भागा तू, भाग जा तू। भागा तू। ए। महाराज, एकरे देखत रहनी, रोडवा देखत है, एक बूंद पानी तक नाहीं पूछ रही है, तालाबे में से पानी पियत थी। अरे मोरे राम, अरे मोरे राम, अरे मोरे राम, तू के हया? हम तो राम भक्त हनुमान हई। का? राम भक्त हनुमान। तू हनुमान हया? हाँ, रावण सोना लंका जला दीनी, पूरा तहस नहस कर दी। अब रावणवा हमई न छोड़े। काम न छोड़े, चला तू भगवान के लगे। हम तोहरे साथे ना जाब, जब हमई राम लियावी अइहें, ई राक्षस के रावण के पूरा मार देंगे, तबही हम चलब उनकरे साथ। नहीं आज हमइन के उठाए, कल दूसरे केहू के उठाए लेस तब माई बहिनी के। हाँ, तो तू आदेश कर ना, रावणवा के मार डाल। नाही रोका प्रभु, राम मरिहैं, ला हमार निशानी राम के दे दिया अंगूठी। चलो ठीक है, हम जा। आदेश करा। जा, जा। अब हमार सब परेशानी बताई दिए, जल्दी ही आया। चलो ठीक है। हाँ, बहुत जल्दी आया, जा। जय श्री राम।